घामे में धान निरावत निरावत हमरे मूड़े पसीना गाँड़ी में चला आवत बाटे। एक लोटा पानी नाहीं पहुँचाए दे। अब न चिरैया उड़ी, बाज उड़े वाला बा। अरे राज करे सोना हो, माहौल बदले वाला बा। फोनो आवत रहत हमरे खेने। फोनवा हमार डिसलवा हैंग करत, ना उठते जल्दी। भगवान हमरे एक ही बेटवा दइ दिहें ससुरवा के। बेटवा दें त बढ़िया दें, ना त कउनो बेटवा ही न दें। हाँ, बुढ़वा धान निरवावत हन। बतावा, इतना घामे में धान निरावत निरावत हमरे मूड़े पसीना गाँड़ी में चला आवत बाटे। एक लोटा पानी नाहीं पहुँचाए दे बाबू के कि बाबू हुआँ खेते में मरत होइहीं पियास है। मरी चाहे निपुरी, एका सारे का लगा बा? एकदम एसी सारे खाली लतखोरई करे के पड़ा बाटे। हाँ, बढ़िया बहुत दू चार ठे नाहीं देहे, एक ही दे हैं, एक पीछे परेशान है। कतौ दू चार ठे दे होतन, त हरदम सारे पीछे परेशान रही थे। हाँ, घूम ले सारे, लतखोरई बहुत आवत है ने, घूम ले, घूम ले। कउनो दिन सारे हम खियाए भी दे मारी डालब। हाँ, आई होता एक दू खटिया निरवाए देता त न मनई के होते। ससुर के नाती, घूम ले तू, तोहार घुमाई छूट जाए सारे, जौने दिन हम टपकब। कलुआ, ए कलुआ, कलुआ रे, निकल सारे बहरे। का गजोधर बाबू, कब बुलाया का? तै सारे कबो सुधरबे न, कलुआ नाही तो पूरा दुनिया सुधर जाए, लेकिन तै सुधरबे न। इतना बड़ा होइ गया है ससुर के नाती, अबे तोका अपने बाबू के नाम लइके बुलाई जात है। लाज शरम एकदम घोर पी गया बाटे ससुरो। का बाबू, का गरमात है? नमोइत ले है। तै ना सुधरबे सारे, तोका समझाऊ, हाथी चड्डी पहिनाऊ, एक्के बरोबर बा। चल सारे, एक लोटा पानी लेके आऊ। बाबू, हमें नाय लागत तू हाथी के चड्डी पहिनाए देबे। अपना पहिने नाय पउता, आई हन हाथी के चड्डी पहिनावे। ई कही ससुरऊ तू सुधरबा ना, हम ऐसे ही बात दोहरउबा ही है। जा पानी लेके आऊ। बाबू, तोहार हथवा गोड़वा ठीक बा ना? का बा? हमार हथवा गोड़वा ठीक त बा, का करबे? बाबू, हला है लोटवा, हेवा बम्बा बा, जा पनिया पी ले। तू ससुर के नाती नाही त मारब तोका ना। जात है बाबू, जात है, जात है। जात ही बाबू, एक लोटा पानी का मांग ले ससुर के नाती, लतखोर कहीं के। साला, हरदम लतखोरई करत है। बाबू, ला पनिया। का ससुरऊ, आज पानी तो लियाई दे है? कल्लू, ये ससुरवा यार, कहाँ गायब हो जात? साला हरदम लतखोरई करे लागत है। पानी पियत भरे में साला गायब होइ गवा। घर से निकल कटरीना, गली में सलमान खान आया है। हे रुका, रुका। जल्दी बोला, का है? इतना फोन लगाते, फोन काहे ना उठावत है? फोन का? हमरे ऊपर खुदे बाबू गरमा रहन, वहाँ पानी मांगत रहन, हेन तेन आए दिन घास उचार के। आज हमार रिचार्ज खतम हो जाए, रिचार्ज कर दे हैं। कई महीना वाला कराबू? 9 महीने वाला करवाओ। अरे ला, 9 महीने तो गदेला पैदा हो, तू 9 महीना वाला रिचार्ज कराबू? हम 9 महीने के इकट्ठे कराओ, 2-3 महीने करत है, जल्दी से खतम हो जात है। 9 महीना के रिचार्ज कराई, देखा तो अपने कम 9 महीने कराए ना पाओ, तोरे कम 9 महीने करब, 1 महीने का अलग बतावत कही दे। ठीक बतावा, वहाँ कही दे 1 महीने वाला। और कुछ बोले कोई बोल, जल्दी ना से हम जाई। अगर कौनो देख ले ना तो मारे हमरे गांड़ी से भूसा निकल जाए। चला ठीक है, जा, तू हर समय डराते ही रहत है। चला ठीक है। हेलो, का करत हऊ? अरे देखा तोरे पिछोरवा आई है। हाँ, हाँ, निकल का आवा। हाँ, आवा जल्दी ही बाटी हम। आवत है। एकदम बढ़िया फोटो वोटो खींचब, तब स्टोरी लगाउब। का है जल्दी से बोला, घरे में हमार भैया बाटे। का करिहीं तोहार भैया? तोहरे भैया से डराइत का? कुछ ना उखाड़ लेहीं। रुका, पहले एक बढ़िया से फोटो खींची थे, स्टोरी लगावे बाटे। एक तो सरवा सही समय कैमरवा साफ ना आउते। उतर भैया, उतर, उतर। भैया, छोड़ दो भैया, ऐसा गलती अब ना हो। चुप, एकदम चुप, चल, चल। चला इनका पहले बांधा। हाँ, इनका बांधा सारे। चला भैया, बन्हा बन्हा गया बाटे। बाबू लगे फोन लगाओ इनके और कहा इनका मरवावे के है। हम जाही बाजारे और बुलाओ लड़कियों के। हाँ, ठीक है, बुलाओ थे, जा, जा। हम जाता ही ना। ठीक है। हाँ, बन्हा बन्हा गया। अब बन्हाए गए, कहाँ भगे हैं? रमकलिया, तो हियाँ आओ। आज इनके बाबू बुलावत ही, सरऊ इनका बतावत ही ने। रोज रोज हियाँ आवत हिन। जल्दी आओ इधर। भैया, हमार गलती नाहीं बे। हाँ, खड़ी रहो, बतावत ही। चल, मोबाइल निकाल, अपने बाबू लगे फोन लगाओ, जल्दी लगाओ। भैया, कुछ लग मैटरवा रफा दफा कइ दे। ते मोबाइल निकाल बे, हम चप्पल निकाली। निकाल, जल्दी लगाओ। भैया, रिचार्ज ना आइ बे। नंबर बोल, हम लगावत ही। बोल। 78। हाँ। 89। हाँ। 52। हाँ। 96। हाँ। 20। 20? 00 लिखी कि 20 लिखी? हाँ, वो जौन कहा था। अब आप फिर मारब, काऊ, काऊ है? 20। हाँ, ले घंटी जात बे, बाबू से बात कर। अब न चिरैया उड़ी बाज उड़े वाला बा, अरे राज करे सोना हो माहौल बदले वाला बा। ए, हुने आवत रहत हमरे खेने। ए, हुनवा हमार डिसलवा हैंग करत ना उठते जल्दी। हेलो। हेलो। हाँ बेटवा। हाँ बाबू, बाबू हम फंस गए। तू इतना पातर है, कहाँ धस गए? भाई रे बाबू, धस नाहीं गए, हम यहाँ फंस गए बाटी। अच्छा बेटवा, फंस गया है? अरे, तो हम कहा तू फंस गया है, रच्चिक जमवा निकल ही दे, रच्चिक लेटे ही एक बात कहा भवा। बाबू, लड़की वाले मैटर में फंस गए बाबू, आए के हमको छोड़ाई ले। बढ़िया भवा बेटवा, बढ़िया भवा। जानत रहे ससुरो तू यही करबे एक दिन। आवत ही रख फोन। भैया, रच्चे खजुआए दे, निचवा मच्छर काटत है। हट, खड़े रहो। कौन है रे हमरे बेटवा के बांधे है? अरे काका, तू ऊपरा का करता है? पहले नीचे उतरा। पहले बताओ, के बांधे हमरे बेटवा के? अबे बांधे हुए तो आते है। काका, मूड तू जिन खराब कर, पहले नीचे उतर, का ना तोहक बांध दे भाई। का है रे? सही सही बात बताओ, कितना बड़े तोका बांधे रे? कुछ ना बाबू, उनके पिछोरवा जात रहे, पकड़ के बांध दे। का हो माँ बेटवा पिछवाड़ी जात रहन तब काहे बांध दे? काका मूड मत खराब करा, पहले अपने बेटवा से पूछा का करे बाटे। का रे कलुई, ते का करे? सही सही बताओ सारे, ते सुधरबे ने, बताओ का करे है? बाबू, इन्हीं से मिला आए रहे, नहीं हमका पकड़ ले। तै सारे मरबे, जौन इज्जत बची वो गवाए देबे, बताओ कब सुधरबे? बाबू, 12 बजे रात सुधर जा बाबू। ये 12 बजे रात सुधर जइहीं। छोड़ दे यार भैया, लड़का आए, गलती होई, अब ना गलती करी, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। ठीक हो काका, तोहार बात आई मारी, छोड़ देत ही, लियाई जा छोड़ाई के, लेकिन अब दोबारा गलती करे तोहूँ बांध के मारब। ठीक बा, लियाई जा। हाँ भैया, हाँ, अब ना गलती होए। चल, चल, चल। चल, तू घर चल। का ससुरऊ आज छोड़ाई दे, बच गया है ना, तू हरदम लफखुराई करत रहत है, न पोरी सारे नहीं तो। आइए। ये सारे अब घरे रहाई लाए नाई बाटे। अब तोका हम पैसा कौड़ी लहाई के कछु भेज दी बाहर, तो सारे हियाँ रहबे त हरदम बवाल करत रहबे। बाबू पैसा कौड़ी लगाए के भेज देतन, सऊदिया चला जाई। हाँ ससुरऊ, तू सऊदिये भेजइ लाए हइये बाटा, तोका उहीं भेजब, तू टेंशन काहे लेते है? ससुरऊ नहीं तो। चला अब जुगाड़ पानी करी थन।